अवधी भाषा के चैनल पर सबका स्वागत है भइया, सबका राम जुहार। 22 अगस्त का बाराबंकी के जिला कोऑपरेटिव बैंक सभागार मा राज्य कर्मचारी संयुक्त परिषद के नवनिर्वाचित कार्यकारिणी का भइया शपथ ग्रहण समारोह रहा। आरपी सिंह बिसेन घोषित भए संरक्षक और धर्मेंद्र कुमार सिंह अध्यक्ष, डॉक्टर आशुतोष कुमार का वरिष्ठ उपाध्यक्ष और अनुज कुमार सिंह लिहिन भइया जिला मंत्री पद के शपथ। अपर जिलाधिकारी निरंकार सिंह बोले कि कर्मचारी मेहनत से काम करें, साथे साथे अपने स्वास्थ्य और सामाजिक जिम्मेदारिनों का ख्याल रखें। निवर्तमान अध्यक्ष आरपी सिंह बिसेन कर्मचारिन से एकजुट होइके अपन समस्या मजबूती से उठावे के खातिर अपील किहिन। समारोह मा अलग-अलग विभागन के 50 से ज्यादा कर्मचारी भइया मौजूद रहे।